जाए तो हागी मारब चड्डिये में। नहीं बच्चा, ठीक है, आज तो होइ गया, जौन होइ गया, लेकिन अब तोहार दूनो जने गाँड़ अब से बंद, अब झाड़े ना होए। हाँ, हाँ। अरे ऐसे जिन करक बंद होइ जाए, हम पता चला ससुर हम मर गए। नहीं, नहीं, वो तो होबे करे, मतलब जौन तू बोतलवा ले भागत हा। अच्छा। ऐसे भागबे ना। चला ठीक है। अब आज से गाँड़ दूनो जने के बंद। ठीक है, जाई फिर? जा, जा बेटवा, जा। चला, चल। मौका पर बताया हमका। ठीक है, हम बताउब। हाँ, बताया। ठीक है। ठीक है, जा बेटवा। चल। तो गाँव वाले से तो हम कंटाल गया है, हमेशा जब देखा तब गाँव वाले एकदम कंटाल गया है। जौने में निकरा, जौने गली में निकरा, वही गाँव के, "हे बुढ़ऊ, सुना, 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 कहिए तोहार पतोहिए जानत हो, लगा देहे बा टोना।" सारे कहाँ तक कान पक जात है साले, मन कहा सारे गली मोहल्ला सब छोड़ दी, लेकिन का करी, बुढ़ाई दाएं बैठे रहा, ऐसे नाहीं रहत है। और कहानी कहाँ चली गई यहाँ पतोहिया वो हमरे, कहानी कहाँ घूमत रहथिन, यही से और जानत हो चार बात सुनक मिलत है कि तोहार पतोहिया निकर गया टोनही। जब देखा तब, जब देखा तब यही सुनत सुनत सारे कहाँ दिमाग पागल होइ गया। कहानी कहाँ बाटिन, कहानी कहाँ चली गई, आई नाक होतिन तो लोटा पानी में पीत सारे कहाँ। ऐसे ताला मार के चली गए हैं। का काका? कैसे बतवा? का बरबरात? कुछ ना, कुछ सुना का? आ, सुनो तो दिखवारी करे जाता है, ए उमर में। अरे यार, बेटवा तो हम बहुत बात बोलता है, वही अपने पतोहिए के बरबरात ही हम। अच्छा, हम कहे जाता है दिखवारी करे परिवार में, ए उमर में। ना, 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 बेटवा जान थोड़ा, तहाँ से एक शादी बियाह होए कि हमार होए। तो कब करवाता है बियाह हमार? अरे जब कहा तब देखवारी उखवारी करा दी। कौनो देखे हुए यहाँ? देखे का, हमें लिस्ट में बहुत लड़की यहाँ जानता है। चला फिर तुरंत। बहुत जने के यहाँ, तुरंत इतना उतलान है ससुर। पतोहिए, सब कंटाल गया है बे पतोहिए से हम। काहे? काहे का? देखत है? तुहूँ सुने होबे तोहरे गाँव में आरी नगर आवत जात हुई, कहीं वहाँ तो नाकी जाती है, वहाँ तो नाकी में रघुआ जाती बा। अच्छा, तब है कि एक दिन हम खात रहे पूड़ी। हाँ। हाँ, ठेला पे। हाँ, हाँ। जात रही भाई, हमसे कहीं, "बाबू भैया का हाल बा?" और हम आनी मुड़ी कैले है। हाँ। तब भाई सारा पेट झरत रहा हमार। अब यार। समझ में आई। बेटवा तुहूँ ये कहबे, पूरा गाँव मोहल्ला से कंटालिंग का है, तुहूँ ये कहबे कि तो नहीं लगा दीही। अब संजोग है यार, काका का करी, ये बतावा। ससुर नाती दवाई वाई ले ले गए ना, टोना टाना के चक्कर में ना पड़ा करा। चल, अब तो आराम हो जा, अगली बार होए फिर बताऊबे। अगली बार होए, अगली बार होए। अब नजर हटा के इधर उधर गड़बड़ाए जाए तो कहबे कि जान थवा कि टोना लगा दी। जाए फिर? हाँ, जा। वो सुने हमके देखी का करता है, का हियाँ बैठ बरबराता था। भाई बोलाए तो ससुर घरे के ना उठन, यहाँ आए हम मजा ले। ससुर के नाती। पतोहिया। हाँ, बुढ़ौना बरबरात हो, देखी दीदी हरे यहाँ केहू मिली तो फिर से आई। केहू हइये ना, बा दीदी हरे। केहू है? हइये ना है दीदी हरे, कानी कहाँ गए हैं? ये उनके दीदी खिन जाई देखी तो एक तनी देर हुआँ बतलाई ली। दीदी केहू है? हाँ? ए दीदी। हाँ हो। और बतावा। और सब ठीक है। और बैठा। और भले हा? हाँ, हम भले ही। खाना ना खाऊ? हाँ, खाना वाना खाए ही। हाँ। अच्छा। और सब का हाल चाल है? सब ठीक है हाल चाल। हाँ। चला ठीक है, फिर हम कह जाई दीदी के हाल चाल लाई ली तनी के। अच्छे। हाँ, ई ताई आए है तनी के। अब जात है घरे, ना बुढ़ौना माँ हेरत होए, कहाँ गए है पतोहिया। जा। अब खाना वाना खाए लेहे रहे है, नहीं टोनहिनियो आए रही, टोनो लगाए दे। अरे खड़ा रहा यार, ए चूरन वाले भाई। कहा तहे, तहे 5 रुपया खट्टा दे दे, 5 रुपया मीठा। अच्छा। हाँ। दे दे भाई, नींबू यार लेहे यार। यार, हम तो बड़ा खट्टा लागत, नहीं नींबू तो ले लिए। और भैया ठीक ठाक है? हाँ भैया। ले भैया, धन्यवाद। आज बड़ा मन कहत रहा खाए के यार। चलो ठीक है। ठीक है, जा बाबू अब। हा बे बरबरात हा? ई का हुआ, का कुलाया? अरे साले, जात रहा चूरन बेचे वाला, आज ढेर दिन होइ गया है। हम कहे चूरन अरमोत खाई, खट्टा मीठा लाई, तू खाबे? लावा न, आज के दाई तो चीख ली महू। ई तो एकदम करिया हो गया है। ले पकड़, हाथे में ले, खा। सारे देखे रहा गाँव मेहरारू एक ठो टोनही हुआ है, देखे रहा है कि ओकी आवे ना, नाहीं सारे टोनो लगा दे, बार बार दौड़ के खेतन में जाबे। देखे रही, नाहीं तो आ जाए। हाँ यार, मजेदार तो है। मस्त है। खट्टा है। बहुत दिन बाद मिला है, लेकिन बड़े मजेदार है, मुँह से खात ही बड़ा बेस्ट लागत है। ये तिलक खाए में पहली बार स्वादिष्ट आ गया है। अच्छा, खाए रहा। अबे तो दतवा गोटी रही। खट्टा है ना? शरीरिया झनझनवा देती है तो। अच्छा, अरे साले कौनो बिजली करंट मारत है। का भाई, छोटकऊ खात है? अरे भौजी, का हाल चाल है? ठीक है, तनी हमहू दे देते छोटकऊ। बैठ जा। आवा, एक कही आवा भौजाई, यह पे बैठते। कहाँ पाए छोटकऊ? अरे, अबहीं चूरनवा वाला बेचे जात रहा है, तो जनतिन यहाँ लड़कियाँ बड़ा मन कहत रहा खाए के, तो अबहीं जात रहा। अरे भौजाई, तोहरे मुँह में पानी आवत है का? हाँ, दे देता तनी हमहू का। का बताई तोहका हम। ले तू पुड़ीवे ले जा। लाओ दे दिया। ले जाई हमहू खाई ली फिर। जा, जा भौजाई, तू जा हियाँ से। इहो तनिक दे दे होते छोटकऊ, इही में दे दे होते। अरे तू ई सब ले जा। ले। नाही रखे रहा एका। तनिक हिम दे दे बस उहो। खट्टा मीठा तो खाई जात है। जा, जा हियाँ से। ठीक है, जाते हैं। देखिया साले, तोका कहे रहे ना, अब फाटिन परी आए के। अब हमका लागत हमार तो है सारे गाड़ी बहे, जान ले। लागत तो मऊ बा। साले नहीं के, का बताई अब। चला, बड़े चुरनवो चला गा। अरे, लई जाए, लेकिन लगावे न टोनवा बस। आज पहुँच गई खाते में। का बताई? अरे राम हो, का बताई? आज सुबेरे चूरन खरीदे, खात रहे, का जनी कहाँ से टोनहिनिया आए कि आज हम सुबेरे से ससुर डिब्बा लइके दौड़त ही। अब का जनी पढ़ा टोना लगाए है, कोई उस टोना लगाए है, पेट झरत है। का बताई, रमुआ के मर्जी फिर लाग गए है। चली पानी ओनी भरी भैया। का हो भैया? का बा भाई? का हो, कहाँ जात? का बताई यार भैया, बड़ा परेशान होइ गया है। का भा हो? अरे यार, काल सुबेरवा एक चूरन खरीद जात रहा बेचे वाला, और खरीदे है, और खटियो बैठ के खात रहे। और जौन गाँव न मेहररुआ ना है टोनहिनिया, और जैसे खात रहे वैसे आई पहुँच गए। अच्छा, उनके घेरवा पतोहिए का? अरे एकदम सही जात है भाई। अरे भाई, एक बार हम बता दे, करे ठेला पूरी खात रहे भाई, हाँ। हमरो के पेट झरा रहा नहीं। जान ला, चार पांच बार होइ गया है यार, बहुत पहले सुबेरे दौड़त है। बहुत खतरनाक जाला टोना लगावत है। का हालत खराब है भाई। दवाई ना ले, हाँ? अरे दवाई का यार, कहा थी पढ़ा टोनो लगावत है ना। हाँ। हमका लाग जाए कोई केहू लगे झरवाऊ। झरवा ले भाई नहीं जानता है, हालत खराब हुई एकदम से। सही कहा था। और जाइए पहले हम खेते से लौटाई और बैठत हुआ बैठा, नहीं भागिया अपन काम धंधा देखा। कुछ काम से आ रहे यार। बोला बाबू। ये बतावा। हाँ। जमा तही ना है? एकदम हीरो लागत है। ये तो पूछे आ रहे हैं। हाँ। जाती देखवारी करे। और तुहूँ चले रहा था हमरे। ए भाई, पहले जाई, हम लौट के आए तो आऊ तो बतलाया। बतावा, इतना जाते जगह पूरी खवावे, अरे भाग रहे उठ के। ते यार, निकलती तो। अरे यार। का है, मैं करता है बुढ़ऊ? का बा पतोहिया? का है, मैं करत है? कुछ नाही, हिन 10 सिक्का चला गया रहा, हमके निकल जाए कू कू करत। अरे हमें कूँ कूँ से का सांप काटे का, जौन उ बाजार से निकर जाए बिन। आई बताओ। हाँ। तो कहाँ से लौटी आहे तै? काहे का? काहे का का? ए जने ससुराल हन, ओरहन लइके। गए रहे हम दीदी खियाँ तनिक बैठी। अरे दीदी खियाँ गए रहो, ठीक है, त जानत हो, एक ही लौंडा लइके रहा, ओरहन कही ता पतोह बहुत तो नहीं बाटे। कवन आ दहिजरा के नाती कहत रहन तोसे? हाँ? चला हमका बतावा तो उनका निर्बसियो त हम मारब दुइ डंडा जो नन्ना सैन के हमका कहत हाँ। अरे अब हम जाब ना के दुआरे बहे हम। तो कैसे वो कहत हाँ फिर? अब आए रहन त कहत रहन कि तहा पतोह टोनहिन बाटे, वो त हम कहाँ हाँ, तो केकरे टोनवा लगाए? अब केहू को लगाए हो, थवत कहत रहा, हाँ? बतावत ना, चलत बही बताई थे उनका। आ खबरदार, तू कहीं दुआरे जाओ, वो ना करा करा। हाँ। हाँ। तो का करी? जा अकेले बैठी रही तो चली आई, घूम टहर आई तनी के। घूम टहर आई, आजकल जमाना बहुत खराब बा, के दुआरे बैठा कहीं आए बा, टोना लगावे। अच्छा। पूरा गांव मारे अब वही हमरे सामने अगर आई जाए ना, जे होए ना, तो वही उनका हम बताई। ले बाबू, चूरन खाई ले। चूरन? हाँ। कहाँ पाए है? अरे गए रहे सही, छोटकऊ बैठे रहन, बतलाने उतलाने तनी के, वही आ रहन है, तो लेहन तो हमहू मांग लेहे तनी के। अच्छा, ठीक है, जा। खाई ले, हाँ? हाँ, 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 खा ले। लागत है फिर के फांसे बा। मारे आज ओकर सारे के पेट झरते होई, दे दे बा, यही बुढ़उआ पेट झरे, मारे धोती सोती खराब होइ जाए। एका खा बना, एका धइ दे बीट है सारे, कोनो कुकुर उकुर खा ले, उनका सारे के पेट झरे। राम, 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 राम। बच गए। जा गंगा माई, जौन पतोह दे देहो कि पूरा गांव सारा कंटाल गवा। जा। हे भैया, बड़ा परेशान होइ गया ही। यही बगलिए केउ देखात आहे ना, मार ली। अरे राम राम। अरे भगवान, आ तेरे ये सिरा मेहरारू केहू न मिले। अरे राम हो। चलियो नहीं झरा ली ताज। आज का बताई, बड़ा हालत खराब है, बिना झराए न चल पाओ। का हो बगुआली काका? का कही भैया? हाँ। भले के यहाँ चला आया है तू, आ गर्मी बहुत जोर है यार, स्प्राइटिया खोलते पिए जात दून जन, तू पेट ओट सोहराव तो हमहू कुछ दिक्कत है, लाओ पी अरे ले। दादा, स्प्राइट ना होई, या झाड़े के डिब्बा लेके आए। चुप रहा यार, देखा तू झाड़े के डिब्बा लेके आया है ये। आहा, बहुत गंधैले का, हियाँ बैठे देख तो तू लेके आ झाड़े के डिब्बा खोपड़िए चढ़ा। अरे, पेट झरत है, हम सोचे का नहीं मिले पानी, रास्ता भी रास्ता ना, ये बिना लाइक साथे चलत है, ये बिना तोरे लगे आए, देखावे बिना। अच्छा, हम सोची यार, तू बड़ा मजा आई कि आप दादा की स्प्राइट उस्प्राइट लेके आया पियावे। चुप रहा दादा, ये देखते तो। जा। बहुत आज 2 दिन से बहुत पेट झरत है। हाँ। हाँ, बड़ा हालत खराब। पहले बताओ कि हम तो कहीं ठंडा उंडा लेके आया, बड़ा मजा आई पियावे, चली दादा के पिया दी। बतावा। तई बिचारा उचारा देखा तो। चला ठीक है। जय हो बूढ़े दादा दुहाई शंकर भोलेनाथ गौर पार्वती भोलेनाथ मालिक। जाए देखा मालिक एक कौन बीमारी है महाराज, एक कैसे पेट झरत है, आय? तो ना? ओ, कहा तही? हाँ, बोला दादा। कौनो तोहरे हियाँ घेराऊ पतोह है का? हाँ, है तो। तो तू बैठ के खटिए पे कुछ खात ओत रहे का काल? हाँ, सही कहा, चूरन खा चूरन खात रहा। तो का उ आए रही का तोरे हियाँ? आए रही हो, हमसे मांग के लऊ गए, देबो भयो का? उहै आ, तबे तोहार गड़िए चल दिया है। आने से नहीं। एके कौनो उपाय है? उपाय है। और देहा कि ना ओका? हाँ, हाँ। देहा, चला ठीक है। लेकिन अब एका जाने रहा, हाँ। कबो घरे दुआरे आवे, हाँ। कब बैठे जिन देहा। अरे का करी दादा, घूमत रहत है गौना औना में कुल। मनई का, मनई ना पेड़ ओड़ देख ले, झुरवा देत। पढ़त होना ऐसे होत है। अरे तोहार गाड़ी चलती है, तो जान ले ठीक ठाक है, तबो तू। वो हाल हमरो है। तुहू रहे का वहीं? ओहो, तबे तो झुरान नेनुए सोई जाता। सवेरे से पेट चलता है हमारे। पेट गाँड़ चलबे करे, तो कहा समसो चले पावता नहीं, उल्ट जाते हुए जौन टोना लगावत है। तई एक देख ले, सही कह दे। चला देख लेते ही। जा हो गुरु महाराज, बूढ़े दादा पहलवान बीर बाबा, दुहाई शंकर भोलेनाथ, गौरा पार्वती मालिक। अबहीं से अबहीं इन्हन दोनों के गाँड़ एकदम से बंद हो गया है। जा महाराज, इनका ठीक करा दोनों के महाराज। और जौन तो नहीं हो, कलकलाए अपने घरे भुई महाराज, अपने लड़किया बच्चा खाए, इन्हन दोनों के गाँड़ बंद हो जाए। जा बूढ़े दादा भोलेनाथ मालिक बा। अच्छा, ये बतावा दादा, अगर तोहका ओकरे खिया लियाए चली, हाँ। तो सबूत देबे कि ना देबे? अरे बिल्कुल देबे यार, का कहा तो बोलाए दी ही ऐसे, मार दी मंत्र तो उहे चली जाए। हाँ। हाँ। चला, एक बाद में करे। हाँ। हम सोचत रहे ओके बुढ़ौनो जाना है। बुढ़ौना ओके कहत है कि हमार पतवा ऐसे नाय बा। जानता है? हाँ। काम ही बैठे बैठे बता दियो कि घर मुहार कौने में बा, कौने कोने बैठी बा, का करत यह है उ। अच्छा। और का जानता है? 1 बजे, 2 बार, 2 बजे रात तक तू जागत रहा, त्योहार से वारे, कोने से कोने, और दूसरे घर झाँके उनके का खात है, का बना है, सब देखत रही थे हम कि का करती है उ। अच्छा काका, हम नाहीं जानत रहे। सुना, रहाई दे अबे, हम जब तोका आवश्यकता पड़े तो बोलाउब। अरे बताया हमका यार, डेराई थोड़ी केहू से। अच्छा। और का? चला ठीक है, लेकिन अब हम सही हो जाब। एकदम चंगा रहबे, दिक्कत हो तो बताया, और नहीं बोलवाऊ कहा तो बोलवा दी, देख ले ओका। नहीं, अबे रहाई दे। जानता है, हम बुढ़ऊ जाए के मिलब, उनसे पहले बताई ई बात। हाँ, हाँ। जब न मनिहैं, तो फिर तोरे लगे आउब, तू चले उनके लगे। लियाए क्या बुढ़ऊ का? हाँ। नहीं, हमका बताया, हम चलब उनके हियाँ। चलो ठीक। ठीक है। जाए देखा फिर। मंतर मार दउए चली आवत कि नाहीं? नहीं, सही कहा था, एकदम सही कहा था, हमका पूरा विश्वास है दादा। जा। चला ना, तो है कि मैं अरब चड्डिए में। नहीं बच्चा, ठीक है, आज तो होई गया, जौन होई गया, लेकिन अब तोहार दूनो जने गाँड़ आपसे बंद। झाड़े ना होई। हाँ। अरे ऐसे जिन करक बंद हो जाए, हम पता चला ससुर हम मर जाए। नहीं, नहीं, वो तो होबे करे, मतलब जौन तू बोतलवा ले भागत हा। अच्छा। इस तरह भाग दिया ना। चला ठीक है। अब आज से गाँड़ दूनो जने के बंद। ठीक है, जा। जा, जा, जा बेटा, जा। चला, चला। मौका पर बताया हमका। ठीक है, हम बताउब। हाँ, बताया। ठीक है। ठीक है, जा बेटवा। चल। हे भगवान, कहाँ कहाँ से टोनहा टोनहिन आई जात ही। जीव भी आई गया।